लिया बहिनी, दकानी कहाँ से फवनवा आइ गवा। हाँ, नहीं तो ऐसे ही लगातार टुन्न टुन्न फोन अउते जात बाय। वरी बहिनी हमरे भौजी हरदम फोन करे, वरी हमार बहिनिया फोन करे। और यह जान लिया बहिनी, फोन से एक्को मिनट फुर्सती नाई रहती। करवा चौथ के सीजन चलत बा ना बहिनी। हाँ बहिनी, हरदम पूछा पुछौल होती रहत है, तू कवन साड़ी खरीदू, तू कवन जेवर लिहू, तू काव खरीदू, काव नाई लिहू बहिनी, इहे चर्चा चलती बा ऐसे ही मेहरारुअन में। हमरे भौजी, हमरे बहिनिया तो हमका और परेशान कइ दे हैं बहिनी, हरदम पूछिहैं, काव खरीदी, काव नाई खरीदी, कवने रंग के साड़ी लेबू, कवन जेवर लेबू। हमें लागत बा हमरे नैहरवे के फोन आ, लावा उठाई त। हेलो, हाँ दीदी प्रणाम। हाँ भौजी, कहा? प्रणाम दीदी। खुश रहा जिया, नीके रहा, भगवान तुहें लंबी उमर दिए, सदा सुहागिन रखें। अच्छा ए दीदी, जौने जौने कलर का सड़िया कहे रहू खरीद देहे हई। एक ठू पीली पीली लई देहे हई, ओका सबेरे पहिर लियो, आ एक ठू लाल लाल लई देहे हई, बढ़िया गोटादार 5000 के, ओका राती में पहिर के पूजा कइ लियो। एक ठू 15,000 का लहंगवा लई देहे हई, मन कहे सड़िया पहिर के पूजा कइ लियो, मन कहे लहंगवा। अरे भौजी, कवन जरूरी रही इतना महंगा महंग कुल खरीदे का? सहते वाला खरीद देहे होती। अरे बेटी, तोहार भैया इतना कमात है, इतना सब कुछ देहे न है भगवान, त कंजूसी काहे का? सलिया भरे में एक्के दाएं तो पठावे के रहत है। और जानत है दीदी, नंदोई कहूँ देश परदेश नाई जाते, यही खेती में किसानी में करत है, घर गिरस्ती अपन संभारत है, घर दुआर सवाचे हैं, तो कहाँ उतना पैसा उनके लगे होई तोहरी ताई सब सामान खरीदी हैं। वही मारा दीदी तोहरी ताई कुल सामान यहीं से लेके पठाई दिया था, जानियो। और सुना, काने मा का एक ठो झुमका लई देहे है, अपनी अम्मा हमरी ताई बनवाइन ही ना, तोहरे भैया आए हैं कमाई के, तो हमरी ताई बनवात रही, तो तोहरी ताई एक ठो बनवाई देहे है। काने मा का झुमका बाटे, एक ठो गटई मा का मटर माला बाटे सोने के, अपन पहिर लिहू करवा चौथी पे। अरे भौजी, कहाँ इतना खर्चा करे लागे हो? यह नकली फकली पहिर के हम मनाई लीत करवा चौथी। चुप रहा दीदी, भैया तोहार इतना रुपया कमात है कि जान तोहरे सबके दुआ से आशीष से कमात हुए, तो का तोहरे सबका हिस्सा नाई न भैया के हमा? हैं? ऐसन कहा थियो? अब कवन कही तुहे रोज रोज दिया थई, सलिया भरे में कह दाई तो। और दीदी फल फूल जौन बा उहो कुल हम एक टोकरी में बढ़िया ताजा ताजा पैक करवाए के कुल खरीदवाए देहे है। फल फूल कुछ खरीदे के ना न तुहका, फल फूल दे देहे है दुई टोकरी। और चिउरा कोटाए रहे न बोरिया, चिउरा देहे है। अब नवा चाउर दराए रहे न, त आधी बोरिया चाउर बाटे और आधी बोरिया पिसान पिसाई के धई देहे है। और लाई बाटे, गट्टी बा, रेवड़ी बा, चिउरा मिठाई बा, और 2 किलो पेड़ा बा दीदी, और छेना बा 1 किलो। अपन अच्छे से पूजा पाठ किहियो। हाँ रे भौजी, तही तो बहुत रुपया खर्चा कई दे हमरी ताई। चुप रहा दीदी, अपने ताई इतना लिहे है जानियो, जब अपनी ताई लिहे है तो का तोहरी ताई न लेबे? अब्बे हम तोहरे भैया के लइके कुल सामान पठावत हई, बजारी वजारी जाए जिन, सब सामान हम चुनरी, नरियर और पूजा पाठ के सामान, अगरबत्ती, कपूर, धूप बत्ती सब कुछ तुहई देहे हई। बस इहे पैके करत हई कुल। तोहार भैया गाड़ी पे लदाई के अब्बे तुरंते निकरत है। अच्छा ठीक बा भौजी, पठावा फिर, जौन में तोहरे सबके खुशी बाटे, हमरो खुशी बा। अच्छा ठीक बा दीदी, अब धरा फोनवा, अब हम जल्दी तैयारी कइके पठाई तोहरे भैया का। अच्छा ठीक बा भौजी, बता हमार भतीजवे कुल भले हैं, भतीजवे भतीजिए? हाँ हाँ दीदी, तोहरे दुआ से सब भले हैं, तू सब खुश रहा, हमरे सब भले हैं। अच्छा दीदी, धरा फोनवा, और हाल चाल बाद में बतलावा जाए, पहले सामान कुल पैक करके भेजवाई तोहरे खिया। अच्छा ठीक बा भौजी, धर फिर। देखत हऊ बहिनी, भौजाई हुए तयस, हमरे बहिनी उतनी संपन्नता नाई न कि इतना महंगा महंगा सामान खरीदी, लेकिन हमार भौजाई हमका कभो पहिरे ओढ़े का कौनो चीज के कमी नाई हुए दियत। हाँ, भैया हमार अच्छा पैसा कमात है, वैसे भौजी हमरे सबका सवाचे बा। छोटका, हे मझिला। का बा जीजी? अरे जीजी, बहुत खुश नजर आवत यहाँ, का बात बा? अरे तो बहिनी खुश काहे ना रही, हमार भैया हमरी ताई त्योहारी लइके आवत है करवा चौथी के। हाँ, सही में जीजी, आवत है भैया त्योहारी लइके। हमारा भैया भाई फोन किहे रहे, ओनहु आवत है त्योहारी लइके। लिया ले, गजब संजोग बा जीजी, हमारा भैया त आजै आवत है त्योहारिया लइके। कहीं बिहाने करवा चौथ होए, आजै पहुँचाए दी सामान अपने बहिनी खिया। हे जीजी, हमार भौजी अबकी हमरी ताई पुरहरे सामान भेजत हईन, जानियो, दुई ठू त साड़ी देहे हईन, और फल फूल, नरियर चुनरी, चिउरा और चाउर पिसान कुल दियात हैं। जान लिया, पूजा पाठ के कौनो सामान हमें खरीदे के नाई न। लिया ले त कवन कही हमरे भौजी अधूरा पठावत हईन बहिनी, हमरो भौजी करौना उरौना कुल खरीद के दियत हईन। और अबकी हमार भौजी पितरी करवा लेहिन हमरी ताई। और थरिया जौन पूजा करे वाला जतना आइटम रहत है कुल गई रहिन, 250 का एक सेट मिला है कहत रहिन। और दू दू साड़ी हमहू के देहे हईन, और अम्मा ताई एक ठू देहे हईन। अरे वका त हम भुलाइन गएन ललका जीजी, अम्मा ताई साड़िया हमरो भौजी देहे। लिया बहिनी, त का तू सब जनी जानतू हमार भौजी भुलाए गए हैं? हमारा भौजी अम्मा के ताई एक धोती देहे हैं और तीन ठौरे हमारिन ताई देहे हैं, एक ठो सबेरे पहिरे के ताई, एक ठो पूजा करे के पहिरे के ताई, और हाँ, एक ठो लहंगवा देहे हैं, कहीं चाहे साड़िया पहिर के पूजी चाहे लहंगवा। अरे जीजी, तब तो ठिकाए गए अपने सबके। अच्छा हे बहिनी, चला फटाफट रसोइया वसोइया साफ कर लिया जा, अब्बे अउते होइहैं भैया वैया, तौने नाश्ता पानी तैयार रहे। हाँ हाँ जीजी, सही कहत हउ, चला फटाफट तैयारी कर। असही बना रहे नैहर हमार हो, आशीष दुनो जून दिए बहिनी। असही बना रहे नैहर हमार हो, आशीष दुनो जून दिए बहिनी। यैसे बना रहे नैहर के प्यार हो, आशीष दुनो जून दिए बहिनी। ऐसे बना रहे नैहर के प्यार हो, आशीष दुनो जून दिए बहिनी। चला बहिनी, साफ सफाई करके झटापट पकौड़ी उकौड़ी छाना, चाह वाह बनावा जाए। ओ भैया, कहाँ गई दीदी उदी? केउ देखात नाई ना घरा। अरे भैया, घर में होइहैं, गोहरावत अब्बे शायद निकरे। अब बिहान त्योहार के समय चलत बा, सब तैयारी वैयारी में लागी होइहैं। हाँ, उहे बतिये बाटे, अम्मा नाई देखाती हैं। दीदी, ए दीदी। अरे हे बहिनी, जानो भैया वैया आइ गए का? हाँ दीदी, सही हमरी जान आइ गए भैया। हे जीजी, तू चला भैया वैया बैठावा, और हमरा सब नाश्ता पानी लेके आवत। अच्छा ठीक बा बहिनी, हम चलत हई और जल्दी लेके आवत हई नाश्ता पानी। अरे भैया आइ गया। प्रणाम दीदी। खुश रहा भैया, जिया नीके रहा, भगवान तुहार उमर लंबी कइ दिए। प्रणाम दीदी। खुश रहा भैया, भगवान तुम्हें लंबी उमर दिए, जिया जागा अमर रहा। प्रणाम दीदी। खुश रहा भैया, जिया जागा अमर रहा, हमेशा खुश रहा। अरे मोरी मैया रे मैया, ये एतना सामान लइके आए है भैया? दीदी, त्योहारी लइके आए है करवा चौथ के तोहरी ताई, त का थुअरई लइके आई? अरे धत तेरी, तो हमहू पगलानी है, सामान देखे के चक्कर में अपने भैया ये बैठउबे ना किहन। पहले आवा बैठा भैया, यही मारे एडवांस में खटिया वटिया बिछाई के गई रहे, तौने हमार भैया वैया आवे तो फट से बैठ ही जाए। आवा, आवा, बैठा। हे दीदी, बैठा बैठा ना, अपन सामान लइ जा धर सही से, और जौन कुछ कम होए बताई देहे फोन कइके, ला पहुँचाई जाबे। अबहीं बड़ा काम बा हमका, जुगनाही बत्ती वत्ती तोहार भौजी मंगाए हैं, और का जनी का, अल्पना वल्पना बनावे के ताई रुअली उअली दकाव दकाव कहे हैं, उका कुल लइके जाए के बा हमें। हाँ दीदी, हमरे घरे बड़ा काम बा। सर सामान आपन धइ लिया जा, हमरे सब जाई। हाँ, तो ऐसे कैसे चला जाबा भैया बिना नाश्ता पानी के? अरे दीदी, आइ गयू। दीदी प्रणाम। छोटकी दीदी प्रणाम। खुश रहा भैया। दोनों दीदी प्रणाम। खुश रहा भैया, जिया जागा अमर रहा। अरे तो भैया खड़ा का है, आवा बैठा खटियावा पर, पलगवा बिछावा बा। इहे तो हमहू कहत हई रे छोटकी कब्बे से कि बैठा, आवा भैया बैठा, तिनची हाल चाल बतावा जियरा के, और नाश्ता पानी करा। बैठत ही ना आए हैं तीनों जन। काव बताई दीदी, जानती है त्योहार एक समय चलती बाटे, एक तो बाजारी में इतनी भीड़ बा, जौने दुकानी पे जा हुआँ 1 घंटा लाग जात है जाने। उ तो कहा तोहार सामान 2-3 दिन के पहिले और सब खरीद ले रहन, फल फ्रूट आज लेके आन मंडी से, तो अबहीं जानते अबहीं छोटकी बहिनी खिया पहुँचावे जाए के बा सामान। तोहार ज्यादा ना गीचे रहा, हम कहन पहिले तोहरे खिया दे आई, तब ओकरे खिया लइके जाई। अब उहो लखतिन हुए आशा ना, चाहे वहू खिया पहुँचाए आई। इहे जान ले दीदी, यही तोरे खिया सामान लइके निकरन, वही तोहार भौजी पैक करत हईन, छोटकी बहिनिया खिया लइ जाए के ताई। तोहरे खिया सामान पहुँचाए के तब लौटब, तब बाजारी मुहे झुनझुनाही बत्ती वत्ती जौन कुल कहे हैं, झंडी फंडी कुल खरीद के तब घरे लइके जाब। अब बिहान करवा चौथिया हुआ दीदी, जानती ने, बिहान तब और भीड़ ही रहे घरे। भाई तो हमहू करे बा, बहिया कई दीदी खिया लइके जाए के बाटे त्योहारी। अम्मा कहिन पहिले जा बहिनी खिया पहुँचाया वहिया, तो वही लागे हुआँ जा। दीदी आने दिन आउब कहियो तो नाश्ता वास्ता करब। ये सा ना कहा भैया, इतना मेहनत से तोहरे सबकी ताई नाश्ता पानी कुल तैयार किए है, अभी ना खाए चला जा। हाँ, नहीं तो ई का हुए कुल जौन बनाए है हमरे। अरे दीदी, हमरे सबका भांजवे है ना, दे दिहु खाई लई हमन, हम तोहरे सब जनी खाई लिहु, बिहान भूखी पियासी रहबू नीरजली, आज खूब दबाई के खाई लिया जा। अरे भैया, हमरे सब तो खाबे करब आज खूब दबाई के 12 बजे ले, लेकिन अब तोहरे सब ऐसे चला जाता है बिना दाना पानी के, नीक नाई लागत बा हमरे सब। चिंता ना कर दीदी, करवा चौथिया पार हुए दे और दीपावलिया आवे, दीपावलिया पार हुए, ओकरे बाद ये भैया दूजिया तो अउबे करे। हाँ भैया, एकदम सही कहा। जानत है दीदी, भैया दूज का एकदम सबेरहिन से आई जाब, सबेरहिन से आई जाब, दिन भर रहब, रात भर रहब, तो दूसरे दिन जाब, खूब सेवा पाती कई लिहे। हाँ, जितना नाश्ता पानी खवावे के रहे, खवाई दे वही भैया दूज में। हाँ, उहे तो हमहू सोचत हई, वही भैया दूज के आवा जाए तो टिका जाए दीदी, तो सब टेंशन ना ली। हाँ दीदी, अब सर सामान आपन धइ लिया और चले दिया, जानी बहिनी छोटकी लखतिन हुए भैया आए ना। का उठावे के त नाय मन कहत बा, लेकिन अब इतना जिद करत हत हम। नहीं दीदी, ऐसन कौनो बात नहीं ना, ते कौनो चीज का माख नहीं ना हमरे सबका जाने, और टेंशन ना ले, भैया दूज का आऊ। अब का कहूँ का? नाही भैया, गए त नाय है कहूँ। का रे छोटकी अम्मा कहाँ है? का बा दुलहिनी, का नहीं? अरे अम्मा, आई गयू? कहाँ आई गई? अरे उहे सहदवा जवन सब जनी पीटत रहिन, उहे गए रहन देखा, पीट के चली गए हैं। जाए सब जनी अबे बोरिया में भर के उठाई लाई, लाई फैलाई दिहु घमावा। ठीक बा अम्मा, अबे हमरे सब फैलाई दिया बा। तू का परेशान हुए लागा, तू अबे हम जाई दिन देखे। अरे त का भा, बैठिन त रहित दिन, अब हम कहन जाई देखिए। प्रणाम अम्मा। खुश रहा भैया जी, नीके रहा। और माई, तबियत पानी सब ठीक ठाक बा? हाँ भैया, हमार तबियत पानी सब ठीक ठाक बाटे। आपन सुनावा, तू सब जने भले हया? तहार अम्मा भले हईन? हाँ अम्मा, माई वाई सब ठीक ठाक है ना, बालो बच्चा सब भले हैं, हमरे सब भले हैं। माई हमार बड़ी मोहात है अम्मा तुहका, एक दिन वीडियो कॉल करब तो बतियाई लिहू। अच्छा अच्छा, समधिन से ठीक बा भैया, बतुआई लिया बा। हाँ अम्मा, तोहार व्यवहार इतना अच्छा बा ना कि हमार माई आई तुहका बहुत याद करत हिन। हाँ, बड़ा बखान करत हिन तोहार, कहत हिन कि बहुत बढ़िया करम किहे रहन कि जौन हमरे बिटिया के तनी नीक सास मिली है। अरे भैया, ऐसन बात ही नाई ना, हमार पतोहिया तीनों लाखों में एक ही हैं। हाँ, जब पतोहिया हमार भली है भैया, तो हम काहे न भली रहबै? हाँ, उहे बात ही बा अम्मा, एक्के हाथे हथ तब तोहार पतोहियो सब ठीक ही हैं। हमार तोहार कभो शिकायत नाई किहे बा हमरे घरे जाए के, हमेशा बड़ाइन करत है। अरे भैया, ई तो हमरे पतोहियन का बड़प्पन हुए। थोड़ बहुत डांटी दी थी, कुछ बोली दी थी, तो इन्हन मन पे लउबे नाई करतीन। अपन महतारी मान के एकदम सब भुलाए जात हिन। यह जान लिया भैया, तीनों जनी हमका महतारी से बढ़ के मानत हिन। हाँ। अरे त अम्मा, तुहू तो तीनों जनी के बिटिया समान मानत हियो, हैं? तबे हमार दीदी उदी तुहका मानत हिन। हमार भौजाई बा अम्मा, हरदम हमरे माई से बाचा करत है। केतना वका समझाई थी, अक्को समझाई में ना आयो। यस बा भैया, ई सब संस्कार हुआ थे। नैहरे के जवन संस्कार रहे, उहे ससुरारी में जाए के देखात है। हाँ अम्मा, बतिया सही कहत है। अच्छा ठीक बा अम्मा, अब हमरे सब त्योहारी उहारी इहे लइके आए रहन है, अब अपन दीदी उदी अपन सामान वामान धरे त्योहारी उहारी, हमरे सब अब चली। ए भैया, ई कवन अवाई, ई कवन जवाई भया? तिनची भै आया और तुरंते भाग जाबा। अब आए है तो रुका रात भर, रात भर रहा ना, एक दिन रहा, दुई दिन रहा, चार दिन रहा, अच्छे से अपन खातिर भाव हुए, कुछ खा पिया, घूमा टहरा, तब जाया वही लागे। नाही अम्मा, रुकब ना, बड़ा काम बा घर। हम जानत हई भैया के थुक ताई तोहरे सब जने नाई रुकत हा। अब भाई तोहरे सबके खिया नीक नीक बनत हुए, हमरे भैया वतनी नाई भगवान दिहे हैं तो तिनची रूखे सूख खाए के पावत जाबा। दाले भात सब्जी रोटी आ चोखा चटनी होई जाए। अरे नाही अम्मा, ऐसन बात ही नाई न। तोहरे घर के सागो भात मिल जाए ना, तो वहू में हमरे सबका प्रियम बाय। हाँ अम्मा, ऐसे जिन कहू, आज जस कह दियू। हाँ, ओकरी ताई ना अम्मा, उ बाटे दिक्कत हमरे सबका ई बा ना कि बड़ा काम बाटे। अब वही दीदी उदी खिया ले जाए बा त्योहारी पहुँचावे, अकई बहिनिया खिया। हाँ, वह तो बतिये बा अम्मा, हमहू का बहिया पर छोटकी बहिनिया खिया पहुँचावे जाए बा, तबे ना रुका था, ना रुकम काउ रहा। जाए दिया अम्मा, भैया दूजिया कहिहैं सब जने, भैया दूजिया कहिहैं तो एक दिन दुइ दिन रुकिहैं तब जइहैं। कहिया बा भैया दूजिया? बस अम्मा, अब कहाँ कई दिन बा, करवा चौथिया नाघे, फिर दीपावली आवे, दीपावलिया नाघे उहे बा भैया दूज। चला तब ठीक बा भैया, जब ना रुकत जाबा त फिर जा, और त हमार मना कहत रहा रुकत जा। अरे नहीं अम्मा, अब इजाजत दिया, अब चली हमरे सब। चला ठीक बा दीदी, अभी सामान वामान सब जनी भीतर धई लिया जाए, और हमरे सब जात है, हैं? ठीक बा भैया, चला। प्रणाम अम्मा। खुश रहा भैया, जिया नीके रहा, भगवान तोहरे सबका सुखी राखे, खूब आगे बढ़ावे। प्रणाम दीदी। खुश रहा भैया, भगवान ऐसे बनाए रहे, खूब आगे बढ़ा तीनों जन। खुश रहा भैया, खुश, खुश रहा तीनों जने। अरे छोटकी, हमरे नैहरवा से पूरा हरे सामान आई गबा। एक बोरियन त सीधा ही सामान कुल देखात बा, चिउरा फिउरा ई कुल, आ एक झोरन त पूजा पाठ का सामान, अउ नरियर और चुनरी कुल चीज धरा बा। अउ टोकरी में आए बा कुल साज बाज के हमार भौजी देहे बा, देखत है, साड़ी, कपड़ा, गहना, अउ मिठाई, सब कुछ भेजे। अरे दीदी, हमरे नैहरवा से सही गरे सामान आए बा, अक्को चीज बाकी नाई ना, सब दई देहे हैं हमार भौजी। ए अम्मा, पकौड़िया पकड़ाता, हमहू देखी का का हमार माई देहे बा। आहा हा हा, फल फ्रूट कुछ नाई खरीदे के बा जिज्जी, सब कुछ देहे हैं हमार भौजी। हमार माई कहती नहीं बहिनी, तुम्हें कुछ ना खरीदे के पड़े, सब तोहार भौजी इंतजाम करे हैं, पूरा कुल चीज भेजे हैं हमार भौजी। अच्छा हे बहिनी, अब एक काम करा ना, जल्दी जल्दी कुल सामान भीतर आए लिया ना, कौनो पता ना है ना, चटकिलिया कहूँ से लखत हुए ना, अब्बा आके पहुँचे। हाँ जीजी, सही कहत हऊ, और टोना लगावे में एक नंबर ही बाटे, जहाँ पहुँची तुरंते टोना मारे। हाँ बहिनी, उनके सबके नैहरे से इतना सामान अउबे नहीं करत, उहे आई जाए तो एक ठो धोती आई जाए, और एक पन्नी में चिउरा, एक पन्नी में लाई, इहे कुल अगड़म से आवत है। हाँ, बहुत आई जाए, करौना आई जाए, इतना सामान थोड़ो केहू के नैहरे से आवत है जीजी। अरे जीजी, एतना तना देख लेइहैं, एतना तना फल फ्रूट आए बा अपने सबके नैहरे से, तब तो उनके सबके अँखिए निकर जाए। अरे खड़ी होइके निहारत का हो, चला भीतर आवा कुल सर सामान जल्दी। ये अम्मा, बैठ जा तू खटियवा पे, और गरमे गरम नाश्ता पानी बना बा, बैठ के तू खा, और हमरे सब कुल सामान भीतर आए दी। अब बिहान पूजा पाठ होए तब हिमा से निकाल के अपन फल फ्रूट दियब तो खायो। आज निकाल के दियब तब होइ जाए जूठ मिठार। अरे दुलहिन, कौनो दिक्कत ही नाई ने, पूजा पाठ का सामान जूठ मिठार नाई करे के चाही। लइ जा फरते धरा भीतरी, फिर बिहान अपन जब पूजा पाठ कैली तब सब प्रसादी खावा जाए। हाँ अम्मा, वही तो कहत है। उ तो कहा बहिनी, हमरे तीनों पतोहुन के नैहरे वाले इतना जबर हैं कि हर त्योहार का कुल त्योहारी पहुँचाए दिया थे। नाहीं बहिनी, हमरे कहाँ इतना रोजिन हुए कि अपने पतोहुन का इतना सर सामान खरीद के। झूठ ना बोला बहिनी तोहरे सबसे, हमरे जौन परानी रहे वह बहुत पहले बहिनी गुजर गए। हमार बड़का बेटवा उहे 7-8 साल का रहा, तब से हमार भैया 8-10 कौनो खान पढ़ायन, तब से बहिनी ये खेती किसानी गिरस्ती कुल संभारे रहे हैं। धीरे धीरे बहिनी सब बड़ा भए, तब यह खेती बाड़ी कुल मेहनत मजदूरी करत करत बहिनी हमार भैया अपनो बियाह किहिन। ओकरे बाद हमार औरो दूनो बेटवा तिनची सरिष्ट भए, तो दूनो भैया के बियाह किहिन। एक ठो बिटिया रही बहिनी छोट मोट, वहू कौनो खान कर्जा उधार लइके बियाह कहिन। अब बहिनी इहे 1 साल हुअत बा, हमार दूनो बेटवे गा हैं परदेस कमाए। अब बड़का नु हमरे इहे खेती किसानी करत है, इहे अपन मेहनत मजूरी कइके सब जने कर्जा पाती भरत है बियाहे के। पता ना पैसा कहाँ बा हमरे लगे कि इनके सबकी ताई कुल चीज खरीद के दी। ई बा कि बहिनी हमरे तीनों पतोहू के नैहरे वाले बहुत भल मनई हैं। हाँ, कहे के नाय परत बहिनी, हम मंगबो नाय करी, मिनहाउत करी थी कि रहे दिया करे इतना सब कुछ पहुँचावे का। माने एक दाएं पहुँचाए दियत गया, दू दाएं पहुँचाए दियत गया, हरदम हरदम कौनो जरूरी ना। लेकिन बहिनी इनके तीनों जनी के नैहरे वाले मनबे नाय करते, हर त्योहारी पे सब चीज लाके पहुँचाए जात है। हम तो कही बहिनी, भगवान ऐसे हमरे पतोहुन का नैहर बनाए रहे, इनके भाई भौजाई हमेशा आगे बढ़े, खुश रहे और भगवान ऐसे संपन्न बनाए रहे, ऐसे खुशहाली बनी रहे सबके घर में। हाँ बहिनी, हमहू ऐसे आशीषा करी थी सब जने का कि भगवान दिन दूनी रात चौगुनी तरक्की करे इनके भैया भौजाई लोग। जगन्नाथ के माई, ए जगन्नाथ के माई, अरे आवा बहिनी पंडोही के माई, आवा बैठा। का बात बा बहिनी, बड़ी खुश नजर आवत है। अरे बहिनी, खुशी वाली बतिये बा त खुश ना हुआ भाई। अरे बहिनी, कवन बात होई गे खुश हई एतना? अरे बहिनी, वका कुल बात ना पूछी, पहिले ई बतावा, तोहरे पतोहिया के हियाँ से त्योहारी उहारी आई कि ना आई? तोहरे पतोहिया के नैहरवा से? कहाँ बहिनी, हमरे पतोहिया के नैहरवा से त्योहारी आई? त्योहारी फ्योहारी कुछ ना आई। अरे बहिनी, हमरे पतोहू के नैहरे से तो त्योहारी आए गए। हाँ, आज लइके आए हैं वकै भैया। और यही ना बहिनी, हो गंगा जलिया के भौजी के हियाँ से, वहू के हियाँ से आज त्योहारी आई है। और हो जौन में है झरुआखन, झरुआखन बहू के नैहरे से त्योहारी आई 2-3 दिन पहिले। बहिनी तोहरे पटीदारिन जौन है, तोहर सग्गे पटीदार, उन्हों पतोहिया के त्योहारी 4-5 दिन के पहिले आई रही। यह जान लिया बहिनी, रोज के रोज सबके भैया त्योहारी लइ लइ आवत है टोला भर में। उहे हम कहन बहिनी, सबके पतोहू के त्योहारी आई गए, आ तोहरे पतोहिया के चली पूछी त्योहरिया आई कि ना आई? नाही बहिनी, हमरे ना आई, ना आए। अरे बहिनी, ऐसे काहे कहत है, काहे ना आए? हमारा बहिनी दूसरा साल लाग बा बियाहे का, आज तक कहियो कौनो त्योहारी पहुँचाए ना आए हैं ढंग से कि पहुँचाए हुए। लउबो करिहे तो ऐसे छिलुक के लेके चला आए हैं। हाँ, पहले भले लउबे न करे, हम तो कही थी। वो बहिनी लउबो करिहे साल भर में एक दाएं लइहे, नहीं उहो ना लउती। नाही बहिनी, इतने त बा, हमरे पतोहू के नैहरे से हर त्योहार, उहो बहिनी तिनची मिनची पूरा सइगरे आवत है, सइगरे। और आसा मिठाई और सब कुछ दिया थी नौकाई में। झूठे बखान नाई करी थम बहिनी, जानत हऊ। अब हमरे पतोहू के त्योहारी आज लेके आए ओकर भैया, जानत हऊ। एक बोरिया चिउरा बा और चौरे के पिसान दे हैं, आधी बोरिया चाउर दे हैं, फल फ्रूट दे हैं, मिठाई दे हैं, हमरे पतोहू के एक साड़ी दे हैं, हमका एक साड़ी दे हैं, और पूजा पाठ के सब सामान दे हैं। और का चाही बहिनी? तब का बहिनी, तोहार समधिन दिहिन तब पूरा हरे, और का लेबू? मारा बहिनी, तोहरे न समधियाने से एतना सामान आयु गवा, हमरे समधियाने से कभो कुछ जुरबई नाय करत, कभो हमार समधिनिया भेजबई नाय करत। अम्मा, हे अम्मा, तोहार पतोहिया हुए का बहिनी? हाँ बहिनी, वो नहीं हुए, वो नहीं हुए। अम्मा, अरे बहिनी, तोहार पतोहिया बलावती बा तुहू का। ए, बलावती हुए, बलावे दिया वही। ए, नहीं तो। का देखे हमार देह जारी जात है। अम्मा, खानवा बनी गा बा, चला खाई लिया। काहे कब्बे से अम्मा अम्मा जीव खाए है? खानवा बनि गा बा, खानवा बनि गा बा। जा खाइ लिया बनाए है त। हमें ना खाए बा खाना वाना तोरे हाथे। अरे अम्मा, ऐसे काहे कहत है? ये ऐसे ना कही त और कैसे कही, हैं? आज तकले जिंदगी में कबो तोहार माई तिउहारी भेजवाए हैं? करवा चौथ ही आए बाटे, सबके नैहरे से तिउहारी आवत बा, सबके माई, सबके दादा, भौजी, भैया, भौजाई सब तिउहारी पहुँचावत हैं। तोहार माई कबो कही कि लावा बिटिया के नैहर ससुररिया तिउहारी ओहारी पहुँचाई दी? मने सबके नैहरे से सब चीज आइ गवा, चिउरा आइ गवा, लाई आइ गवा, रेवड़ी, गट्टा, चिउरा, मिठाई और कपड़ा लत्ता सब कुछ चला आवा, पूजा पाठ के सब सामान चला आवा, सब अपन पूजा पाठ कइ लइहैं। कम से कम 10-5 हजार के खर्चा बचि जाए। और तोहरे नैहरे से का आए बा? कुछ ना। चली हम 10-12 हजार फूकी तोहरे पाछे। चुप्पे चाप चलिन जाए हमरे आँखी के सामने से। जा बनाए हउ खाई ले, तोर बनावा हम खाब ना आज के बाद। अरे बहिनी, ऐसे काहे कहत हउ? अब ना संजोग जुटा हुए, ना उनके सामर्थ्य हुए त्योहारी पहुँचावे, त नाई दिहिन। चुप रहा तू बहिनी, देख नियति रहत तब जुरात है मनई, देख नियति ना त काउ जुरे वनके। बहिनी आवा चली, भाग चली तोहरे दुआरवा तिनची बैठी, ना एकर मुँह देखब त हमार दिमागवा खराबे रही। जात हई, बनाए के खाई लिहो, जौन बने है। हैं? आज के बाद हमसे बोलियो जिन। का बताई बहिनी, हमार तीनों भैया कर्जा उधार लइके हमार बड़ मनई घरे बियाह कइ दिहिन कि तने हमार बहिन जाए सुखी रहे। तवन बहिनी, हमार बूढ़ा 24 घंटा हमें ताना मारा करत ही। अब इतना अमीरे घरे बियाह करे हैं हमार भैया वैया, तो ढेर रुपया कर्जा होइ गे बा, मजे के पैसा भरे के बा। अब वह पैसा भरे के चक्कर में हमार भैया वैया हमरे घरे त्योहारी वोहारी ना भेजवाए पाते। बूढ़ा दानव दहेज खूब पूरा हरे मांगी, अब इनका त्योहारी चाही। बताओ बहिनी, कवन मुँह लगाए के हम अपने माई के लगे, अपने भौजी के लगे कही कि हमरे घरे त्योहारी भेज दिया। आखिर बहिनी, अबहीं एक्को साल नाय भा हमार दुनो भैया परदेस गए। अब गवा है, कुछ कर्जा पाती भरी है, पैसा कौड़ी। अब त्योहार आटे, हमार तीनों भौजाइयो भूखी हुई है, पता ना बेचारिन की ताई एक्को साड़ी लुगा खरीद पाइन कि नाय खरीद पाइन। ओही में हमहू चली परेशान करी उनके सबका। हमार बूढ़ा इतनी लालची है बहिनी, कौनो चीज के कमी नाय ना, लेकिन तबो इनके पेट नाय भरत। इतना बढ़िया घर दुआर बना बा, गाड़ी घोड़ा बा, सब चीज के सुख सुविधा बाटे। और इनके तीन बेटवा हैं, तीन के तीनों जने कमात हैं, एक जने हमरे यहाँ बहिनी वनहु कमात हैं, लेकिन तबो हमार बूढ़ा 24 घंटा ताने मारा करथिन। काव करी बहिनी, बिहाने करवा चौथ हुए, अगर जान ली हमरे नैहर से त्योहारी ना आए बिहान तक ना, तो जान ली हमार बुढ़िया हमार पूजा करब भारू कइ दे। एक ठो सेव अगर लाई दे ना, या केरा अगर हमरी ताई लाई दे, तो वहू ताई ताना मारे। यही ले भले हम तो कहित बहिनी, हमार गरीबे घरे बियाह कइ दे होते हमार भैया, तब हम सागे भात खाए के खुश रहित। लेकिन हमरे बूढ़ा के ताना नाय हमसे सही जात। अब बताई बहिनी, जब से सबके घरे त्योहारी आवेला, तब से हमरे बुढ़िया के दिमाग एकदम ठिकाने नाय ना। जैसे केहू घरे देखे त्योहारी आए बा, केहू पतोह के नैहरे से, तैसे बहिनी आए के हमें चार बात सुनाए के जाई है घर में। हफ्ता 10 दिन से बहिनी सोझे हमरे खाना नाय खाए पावत है इनके ताना सुन सुन के। काव करी बहिनी, बिहाने करवा चौथियो हुए, लावा एक दाईं फोनवा लगाए के अपने माई के लगा बतुआई ली। भौजाई बेचारिन हमार वैसे परेशान है, वनहन से काव कही, लावा अपने माइन से कहि दी कि जान कहूँ जुगाड़ लगाए के थोर बहुत सामान हमरे घरे भेजवाइन दिए। का जनी काहे बहिनी हमार बाईं अँखिया सबेरहिन से जवन मेर फर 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 करत बा, फर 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 करत बा, एकदम एक्को मिनट बंदे नाय होत बा। और बहिनी, जब भाई हमार बाईं अँखिया फरकत है, तब भाई जान लिया कौनो अपसकुने होत है। जितने हमार अँखिया फरकत बा बहिनी, उतने हमार करेजवा धकर धकर करत बा। लागत बा जैसे हम कौनो न कौनो बात जरूर होए, जैसे हम रोउब। अरे मोरी माई हो, का जनी केकर फोन आई। प्रणाम, प्रणाम। अरे हमार रनिया, का बताई बहिनी, तोहरे बिना हमार जियरा लागत नाय रहा। और कहा बिटिया, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ माई, बढ़िया बा, नाहियो बढ़िया। काहे बिटिया, का भवा? बूढ़ा तोहार कुछ कहिन? आज का माई, वही तो रोज हमका कुछ ना कुछ सुनावत ही। जानत है, जब से करवा चौथ नगचान बाटे, अब बूढ़ा टोला पड़ोस में देखत है, सबके पतोहन के नैहरे से त्योहारी आवत बा, तब से जान ले हमरे जीव के नरक कइ दे हैं बूढ़ा। दिन रात संझा सबेरे उठत बैठत 24 घंटा ताना मारत ही। कहिए सबके पतोहन के नैहरे से त्योहारी आवत है, तोहरे नैहरे से का आवत? तोहरे नैहरे वाले दलिद्दर हुए, तोहरे नैहरे वाले कुछ भेजबे नाय करते, पूछबे नाय करते। जानत है माई, अहि रे मोरी मैया, तू जिन रोवा बिटिया, रोवा जिन, जिन रोवा बिटिया, काव करी? कहे के मौका पाए हैं तोहर बूढ़ा त कहि लिए। अब जनती ना हो घर के मजबूरी काव बाटे। अबहीं तोहर दोनों भैया परदेस गवा है। अबहीं देखा प्रधान से 5000 लेहे हैं, ओका पूरा भराइन का बा। तोहरे मौसी खिया से लिया रहा पैसा। तोहरे बुआ खिया से लिया रहा 50,000, तोहरे कई मौसी खिया से 50,000 लिया रहा, सबके कर्जे पाती भरत है धीरे धीरे। बड़कनू है वही खेती किसानी में करत है, जवन उ खाइन भर का होई जात बाटे, गन्ना सन्ना बिकत है तो थोर मोर कर्जा नघाई दिया जात है, लड़कन का फीस फाटा भर दिया जात है। अयनन बीचे बिटिया जान लिया, प्रधान मांग लिहे रहे 2 लाख, ओका दई दिहिन, तने 10 लाख मा से 2 लाख जान लिया निकरी बाटे, बाकी अबहीं कुल भरइन का बा। तोहार बूढ़ा इतना महंग महंग सामानवा ना मांगे होतिन बहिनी, तो इतना कर्जा ना भा होत हमरे बेटउवन के ऊपर। जब पहिलवे बिटिया धई के दबाई दिहिन, तो कहाँ से हम त्योहारी उहारी जुहाई के दी बिटिया? हाँ माई, हम मजबूरी समझत हई भैया के, तोहरे सबका मजबूरिया हम समझत हई, यही मारे हम कुछ कही थी ना, जौन कुछ बूढ़ा बोला थी बर्दाश्त कई के रह जाई थी। हम तो जानती नहीं माई तोहरे सब केतना मुसीबत में है, लेकिन हमरे बूढ़ा नाई समझतीन। हाँ बिटिया, वही का समझी है, उहे कहा बा ना, जाके पैर न फटे बिवाई, ऊ का जाने पीर पराई। तो टेंशन ना ले माई, तो टेंशन ना ले, हमार बूढ़ा चाहे जतना ताना मारियो, हम यही सुन के रह लेब माई। अब तोरे सबसे कुछ कहब ना माई, आज हमरे पता नहीं कैसे माख लाग रहा था, ऐसे कह दिया ना। हे माई, भौजी वौजी से जिन बताए, नहीं भौजी वौजी परेशान हो जाइए जाने। हमार बूढ़ा कुछ कही हम सुन के रह लेब माई, तो कुछ कहे ना केहू से। हाय रे हमार रनिया, सोचे रहन बड़े घरे बियाह कई दी, सुखी रहबो, लेकिन बिटिया हमें लागत तोहरे जिंदगी में सुखा ना आए बादा बा। नहीं माई, ऐसी कौनो बात ही नहीं ना, हमें कौनो चीज के दुख नहीं ना रे माई, ना खाए के दुख बा, ना पहिरे के दुख बा, कौनो चीज के दुख नहीं ना, बस खाली इन्हीं बूढ़ा हमरे तानवा मारा थी। अब बाकी तोर दामाद हमका बहुत मानत है माई, ओकर टेंशन ना ले, हमरे देवर ओवर बहुत सब जने इनका बोला थे कि अम्मा ऐसा ना करा, लेकिन जानती है वो सास लोगन का व्यवहार कुछ अलग ही रहत है। अच्छा ठीक बा माई, हम धरत हई फोन और रोई वोई जिन, अच्छा मारे दिया ताना बूढ़ा का, मरी है तो मरी है, एक काने सुनब एक काने निकाल दिया जाने। और भौजी वौजी से कुछ कहियो जिन कि हम फोन करके ऐसे ऐसे कहती रहन। ठीक बा हमार रनिया, ना बताउब, ना बताउब हमार बिटिया, भगवान तुम्हें सुखी रखे। अच्छा ठीक बा माई, रोव जिन, हम जानत हई तै रोवत है, रोव जिन, रोव ना माई, फोन धरत है, अब भौजी वौजी से बताए जिन। ठीक बा बिटिया, धरा। का बताई बहिनी, अपने बिटिया के इतना बड़े घरे बियाह किहन कि तौने हमार बहिनी सुखी रहे, तौन हुआ देखा बूढ़ा 24 घंटा ताना मारा थी। कहिन बहिनी हमें 2 लाख वाली वो कौन गाड़ी हुए बहिनी, पल्सर चाही, पल्सर दकाओ, बुलेट चाही, 2-2.5 लाख में गाड़ी मिली बहिनी, गाड़ी लिहिन। 20 लाख कैश लिहिन तिलक, 10 लाख बरिच्छा मांगिन। ओकरे बाद बहिनी बेड सेड, अलमारी, एफा सोफा, कूलर, फ्रिज, अरे बहिनी कुल चीज मांग लिही। कुल चीज बहिनी कर्जा उधार लेके हमार बेटवे पूर कइके दिही। कहिन एक बहिन बाटे, हमरे सब कौनो कमी ना कर, जौने हमरे सब दुखी है, दुखी है, हमार बहिनिया सुखी रहे। तवन हुआ देखा बहिनी, इतना कुल देहे के बावजूद हमरे बिटिया के बूढ़ा संतुष्ट ना आए हैं, हरदम हमरे बिटिया ताना मारा करा थी। जाए दिया बहिनी, बूढ़ा कई दिन जिंदा रही है। दमदा तो हमार नीक बा, दमदा मनबई करत है। बस खाली एक टेंशन बा बहिनी कि जबले बुढ़िया रहे तबले हमरे बिटिया ताना मारे त्योहारी टाइम। का करी बहिनी, अब उतना पैसा कौड़ी बाई ना, हत्था झार है ये है, हमरे लगे नाई ना, हमरे तीनों बेटवो के लगे नाई ना। अब कैसे कहबे करी कि बिटिया खियन त्योहारी पहुँचाई दिया, जाए दिया बहिनी। अहि रे मोरी मैया, अम्मा रोवत है रे छोटकी। हाँ दीदी, पता ना काहे अम्मा रोवत। अरे का भवा अम्मा, काहे का रोवत है? अरे कुछ नहीं दुल्हन, कुछ तो नहीं भवा, काहे रोवत? जाए अम्मा, झूठ काहे बोलत है? अबहीं देखेन हमरे सब तू रोवती रही। ए अम्मा, केहू का फोन आए रहा का? अरे नाही रे मझली, कहाँ फोन आए रहा के? अरे नाही जिज्जी, अम्मा झूठ बोलत है। यह देखा नंबर हम देखत है, बिट्टी का फोन आए। कहो अम्मा, बिट्टी खिया त्योहारियो नाय पहुँचाई बा ना, वही ताय फोनवा किहे रहिन का? ए जीजी, सुनी थी बिट्टी के बूढ़ा बड़ी खैतड़िया है, की जान में त्योहारिया ताय कुछ कहे हुए। हमें लागत तबे बिट्टी फोनवा किहे रही। कहो अम्मा, सही बतिया हुए ना, तुम्हरे सबसे झूठ बोलत है। नाही दुल्हन, ऐसन कौनो बात ही नहीं ना, बिट्टी ना फोन किहे रही। तू केतना झूठ बोला अम्मा, हम समझ गए, समझ गए अम्मा, बिट्टी जरूर फोन किहे रही। कहो हे अम्मा, ई बतावा, तू हमरे सबका अपन बिटिया ना मानती, हैं? काहे ना माने दुल्हन, आज तक तोहरे तीनों जनी का पतोह माने है, बिटिया समान समझी थी। तब बतावा अम्मा, बिट्टी फोन किहे रहिन कि नाय? तुहे हमार कसम आए अम्मा, अगर झूठ बोली तब। अरे मोरी माई हो, अब का करी? वही बिटिया कसम धराई, सेहरी पतोह कसम धरावत बा, अब हम केके वाली करी? हमरो कसम बा अम्मा, तोहर अगर झूठ बोले। हाँ अम्मा, हमरे तीनों जनी कसम बाटे। हाँ दुलहिन, केहे रही बिट्टी फुआ। अच्छा, तो काव कहत रहिन बिट्टी अम्मा, काहे ताई तू रोवै लागी? काव करी दुलहिन, बिटिया हमार बहुत रोवती रही, कहत रही माई हो, टोला पड़ोस में सबके त्योहारी आवत बा, सबके नैहरे से। तो बूढ़ा हमरे हमका हरदम ताना मारत हिन, कहत हिन तोहरे नैहरे से त्योहारी ओहारी कुछ अउबे नाई करत। हाँ, सही कही अम्मा। अम्मा हो, अम्मा तू चिंता जिन करा, वनके बूढ़ा के मुँहे पे अइसन त्योहारी दइ के आउब ना कि बूढ़ा का मुँह बंद होइ जाए। और का अम्मा, दूनो भाई परदेस गवा है और भैया नाई कमाता है तो वैसे कौनो उ नाई ना, हमरे सबके नैहरे से त्योहारी आए बा। और का, अपने पूजा पाठ भर का सामान निकाल लिया जाए थोड़ थाड़, और बाकी लै चला जीजी, उनके बूढ़ा के मुँहे पे दइ के आवा जाए, उनका मुँह बंद कइ के आवा जाए। ए अम्मा, तू टेंशन जिन लिया, यही लागे हमरे तीनों जनी जात हई और त्योहारी दइ के आउब बिट्टी खिया। ना बूढ़ा का मुँह बंद कइ के आएन तो कही वही लागे। आज के बाद बूढ़ा फिर कहिहैं ना कि हमरे पतोह के नैहरे से त्योहारी ना आवे। हाँ अम्मा, तू बिल्कुल टेंशन जिन लिया, एकदम रोवा जिन। चला जीजी, देर जिन करा, अब टेम नाई ना, काहे से फिर लौटावे के बा। ठीक बा अम्मा, तू यही दुआरे रहियो, घर दुआर रखाई, हमरे सब जात है। अरे जीजी, चला सामानवा तो पहिले लादि लिया। हे बहिनी, प्रधान वाला टेम्पुया मंगाई ली, वही कुल लदाई लिया जाए। चला अपने तीनों जनी के नैहरे से जेतनी त्योहारी आए बा, कुल पहुँचावा बिट्टी खिया। खाली पूजा पाठ की ताई सामान निकाल लिया बस। जुग जुग जिया हमार तीनों पतोह, जुग जुग जिया। तोहरे सबका हमरा उमर लागी जाए। भगवान जेका दिए अइसन पतोह दिए, नाई दिए बई न कर। ए बूढ़ा, कहाँ गई हो? निकरा बहिरे। बिट्टी, ए बिट्टी। अरे, तीनों भौजी? हाँ बिट्टी, लिया तोहरी ताई त्योहारी लइके आए है। हो गंगाराम का माई, तू तो कहत रही हमरे पतोहिया खियस त्योहारी है ना आवत। तोहरे पतोहिया खियस तो एतनी त्योहारी आए बा, एतनी तो पूरे गाँव में केहू पतोह घरे से ना आए बा। हाँ, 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 बहिनी, आए त बाय। का भा बूढ़ा, बोलती बंद होई गए? ए बूढ़ा, अब तक जौन ताना मारिउ, तौन मारिउ हमरे नंदी का। आज के बाद हमरे नंदी का ताना मारिउ जिन कि तोहरे नैहरे से कुछ आवत ना, त्योहारी ना आवत या कुछ ना आवत। जब तक इनके भौजाई जिंदी हैं, तब तक इनका केहू ताना मारी ना सकत। ए बूढ़ा, त्योहारी दइ के जात है अपने नंदी का। जनाए आए पूरे गाँव में, हाँ, जौन पूरे गाँव में बदनामी कराए रहू, सबके घरे बताए जाए के कि हमरे पतोह खियस त्योहारी आए बा। अरे बहिनी, गलती होई गई, मुँह से निकरि गवा और हम कुछ कही थी ना आया ना। नाही, 24 घंटा ताना मारा करत हू हमरे नंदी का, तो के कहते कुछ कही नाही बहिनी। यह कान पकड़त है, आज के बाद कुछ न कहब तोहरे नंदी का। जैसे हमरे दुई बिटिया है बहिनी, वनहु बिटिया समान समझब। माफ कइ दिया बहिनी, गलती होई गई। अब कभो तोहरे नंदी का ताना न मार। हाँ, तो मरबो न किहियो। कौनो चीज तुहे कमी पड़े, तोहर पेट न भरे, तो तू हमरे सबके लगे फोन कइ दिहु, फोन कइ के बताए दिहु, हम तोहरे खिया लाए पहुँचाउब, लेकिन हमरे नंदी का ताना जिन मारी। अरे नाही बहिनी, कुछ नाही चाही, कुछ ना। भगवान का दिया सब कुछ बाटे हमरे, जानियो, कुछ नाही चाही बहिनी, हमार आँखें खुल गए। आज के बाद यह कान पकड़त है, कुछ ना मांगब तोहरे सबसे। इहे हम सोची बहिनी कि कभो इनके नैहरवा से कुछ अउबे नाही करते, तोहरे सब जने पूछबे नाही करते, जानियो। लेकिन बहिनी, आज के बाद कुछ ना कहब, भगवान कसम कहत है, ब्रह्मा कसम खात है, गंगा माई कसम खात है बहिनी, कुछ ना कहब। देखियो बहिनी, देखियो, का तोहरे सब जनी ऐसे करत हू जब तोहरे पतोहू के नैहरे से त्योहारी ना आवत तो? जेतना जनी ऐसे करत हुई बहिनी, तो आज के बाद करब बंद कर दो। काहे से बड़ी तकलीफ हुअत है। केहू शौक नाई लाग रहत कि बहिन बिटिया खिया त्योहारी ना पहुँचावे। मनई मजबूर रहत हुए, पैसा कौड़ी से ना कौनो चीज से तो ना पहुँचाए पावे। लेकिन हाँ बहिनी, एक चीज और कहब, कुछ जनी के ना भगवान सब कुछ देहे रहथिन, तबो नाई चाहथिन कि बहिन बिटिया खिया दे आई। तो वैसन मनइन का हम बहिनी विनती करबे कि अपने जेतना आटे जुरे, तो अपने बहिन बिटिया के जरूर ख्याल करत जाए। बाकी बहिनी, वीडियो नीक लाग हुए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। चलत है, फिर मिलब अगले वीडियो में, तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा और देखत रहा अंजू कार्टून कॉमेडी चैनल।